बोलाओ रे सुखवा सारे अपने भौजी के। अरे तो का सारे वारे का है? अरे ला हई गन्नवा। हे दुई चली था, टाटा बाय बाय। फलांगू किसो दइ दिया। नहीं है। हे काचे हे बाँसे काय बहंगिया, बहंगी लचकती जाए। ढेर घड़ी खड़ी होइ गई ना, सही झुरी आवे लाग। अरे दादा। चलो जीजी, दतवा सही कटकटात बा। यो दादा, यसो पूरा खिस्सा खा ली बड़की जीजी बेचारो कहीं। बोलाओ रे सुखवा सारे अपने भौजी के। अरे तो का सारे वारे कहे लागलो, हर घड़ी दुश्मन में जाना लो हम। ऐसे कह दो बोला अपने भौजी। ए भौजी, भौजी हो, अरे ला हई गन्नवा। हे दुई दुई जने गए है, इतना लायो। हाँ तो मोटको तू ही चली जाओ, इतना शीत परा है। देखा तो सुखे भैया, आज छठी मैया के दिन हुआ, आ जाओ ना नीक से अब वाला खा। तोहरे लोग का झगड़ा कहियो नहीं खत्म होई। कहो मने कौन बेजा कही था, मूड़े पर चार गन्ना धरे खाली चला आया हो। ये तो का छठी मैया के एक ट्रक गन्ना चढ़ाइबू, पूजा करबू का हो? देखा तो सुखे भैया का जवानी। का कही भौजी, तोहरे दोनों जने जब लड़े लागल हो ना तो खाली हमें आनंद आवत है देख देख। हाँ सार, और तू अपन मेहरारू चोरवाए के घर में राखे रहा लो, न जनी कितना उन्हें अभी दुल्हन बनावत हो तू। तार तो लड़ाई झगड़ा के देख नहीं पावत। और सुखे भैया तुहूँ ऐसा हो, जब जानत हो कि हर सलिए हम छह सात जनी का गन्ना दीत है, तो कहे नहीं पावत रहे उनसे कि और तोड़ लियो। सारे का हमार दिमाग खराब होई गए ये मोटकी, ते सुखवा से तनी हुकारी कम भरवावा करू सार, जाना लगता है कि आगी में घी छोड़े वाला हुआ, आग लगावे वाला। देखो भौजी, देखत ही हम कुछ बोलतो नहीं है। हे, हे, और जा केहू से हिम्मत हो जा तक कहा, सुखे भैया सोझ मनई है, जाना पावल ताने उन्हें कहा लगा लो तू। अब मजा आई। ये मोटकी तो का सुखवा सार नीक लागत बारी। मोटको नहीं के गन्ना मुड़े धरे धरे गरुआई थे, हो नहीं कहा थी उतरवाई दी। चार गन्ना अगर लाद के दिखा दो मुड़े तो जानी गरू होता समझियो, रस भरा रहता है हमा। मोटकी त नरक कइ देले, जतना कौनो ढोंग है कुल तोरे त्योहार में सही बा। छठी माई गन्ना चुसइबे त। अरे सुखवा सारे जानत है, अब मुरई उधइली है, मुरई खाइ ले रे एकर छठी माई। हाँ त बोरका काहे तू खा लो तो छठी माई नहीं खाती हो, इसलिए ना लगाओ। आज छठी मैया के दिन हो ना कुछ बोली था तो फायदा ना उठाओ। अरे नाई तो बाऊ भौजी अपने आप का बहुत संभारे ही हो, नाई अब तक भमा चढ़ाई लेती आँख निकाल के। देखो, देखो, सुखो सार खड़ा होइके मजा लेत हो, मुँह तोहरे हंसत हो, तोहरे रिस नाई लागत है आज। और हमरे बाती पर अब्बे मिनट भर मा रिसिया जाबू तुम। तो कौन बिया जा, ना हंसा, उनका हंसिया नहीं तोहरे नीक लागत। मोटको तुमसे कम नाई है सुखो सार के मोहाइत, बहुत मोहाइत है, पूछो चाहे वसे। हमरे दोनों मिला स्कूले जाई, माई हमार दस्ती मा रोटी गठिया देत रही है, तरकारी पन्नी में बांध के। और तौन यका हम ही जो कहियो खाना नाई ले जात, यका हम बोलाओ, पूछो, पूछो चाहे मुँहे बाय, बोलाई के डेढ़ रोटी यका दे दी, आधा रोटी अपना खा के रह जात रहन। हाँ, हमरे नाई विश्वास परत तू यह लायक रहे। नाही भौजी, बतिया सही है। अरे तो चलो बतिया मान गए जब सुखे भैया कह दिहन, हमें विश्वास है सुखे भैया बात, हमें विश्वास वैसे रहल, वो झूठ नहीं बोलता। लेकिन ये बताओ कि दू दू चार चार गन्ना और लैया होते हो तो थोड़े जुगुर छल्ला बहिनी के अम्मा का दे दीत, ललका दखिनहा के दे दीत, हो उनके जेठानी के दे दीत दखिनहा के, तो पाप होई जात, ये हम पुण्य करो ना। जिनको कमारिया जानत है सुखवा सार जितने ही है सुखान है उतने अपने ब्लॉग चैनल मोट है। देखा था भैया इनके कौन इलाज है, जाने पाल ताने कह दिया ना। अब सुखे भैया ये हमा दूबर है अपने ब्लॉग के चैनल मा मोट है तब्बो इनके देखी के नाई रहा इस। तो कहा बेचारे सोचे मनई है खड़ा है कुछ सुन लिया ना। अरे हे मोटकी सुन, हमहू कती कुछ अपने छठी माई से मंगबे ओंगबे कि नाई कि खाली उन्हें गन्नवे चुहइबे? देखा तो भैया लोग बहनी लोग बताओ ऐसा कहे चाहिए ना। हे सुखवा सारे एक बात देखी तेरे आज चाहे जौन कह दो मोटकी जानी के नाई गुस्सा आती बाय और गुस्सा में लगाओ कोशिश करी था तब्बो। सही मर्दे हम वही है देखी थी कि आज भौजी गुस्सा ना आए लागत है, कंट्रोल करी ही। जय मर्दे मोटकी बड़ी ढोंगही बाय, ढोंगही मेहरारू ना मिले चाहे जौन हुए। का सुखे भैया पीछे कहा था हो कनवा मा? हे निरहू भैया बाबू पीछे चलो, नहीं गड़बड़ाई जाई। अच्छा सुनो, बात ना बदलो, सुखे भैया काने में का कहो पहले बताओ तू। अरे यह सुखे काने में कहत रहन कि हमार मोटकी हमें इतना मोहाइली कि देखो जाई छठी माई के नीक नीक चीज खवाई के कुछ ना कुछ मांग ली। हाय रे दादा, बड़ाइयो करत है। हाँ तो का जानत है मोटकी हर घड़ी तोर बुराइये करीला, बड़ाइयो करीला, तोरे मुँह पे नाई करीत खाली, काने में करीत है सुखे के। ये सुखवा सारे हंसना ढेर रे, नाई तो जनते ना ये मोटकी देखी कि ढेर खुश है सब जने, बस अब कही जाओ आठ गन्ना और ले आओ, और जनता है कितना शीत परा रहा। हाँ भैया, नाई हंसब। ये झिनको बप्पा इतने मा नाई काम चली भला भाई, और लिहे उते गन्नवा। चला जाते सुखे भैया, तुहू चला जाए एक दाई और बाऊ कष्ट कई दो कैसो। ऐसा है ना रे मोटकी, ढेर परेशान करे कोशिश कम करू। जा कह दे दखिनहा का मार दो, ललका का मार दो, चोर मुसुक्कन का मार दे, और का बोले जुगुर छल्ला बहिनी का बप्पा सब जने जा तूरी लावा। इतना आसान नहीं है, कह नहीं पौती जा तूरी लावा करे। तू तूर लाग सबका दी, सबका नौकर होई। हाँ ये दादा, जा भला भाई, ये हमारा कहे ना कि पुण्य मिली। ये जदी तूरे का खेते मा कि जाने जहाँ चार तहाँ आठ तूरे सब। ये त मोटकी मनमा इतना पाप भरे है तुअर का फुराई। वो देख रिया सुखवा, एक और इहो डराती कि जहाँ चार गन्ना काम लागी तहाँ सब आठ ठो तूर ली। और हर सोचत ही कि हम जाई तूर के लई आई तो पुण्य मानी जाई, और उनके लोग तूरे चला जाइए तो पाप मानी जाई। रही है एकर दिमाग हो मोटकी। मोटकी कचवा धई दिए बा दुनिया मा जितना ढोंग होता कुल लइके चलत ही। अच्छा तू कहूँ छठी माई तो नाई कहा था? नाही बौरान नाही है कि छठी माई कहित है, छठी माई नाही कहित है। और जौन कुल तमाम टिहटिमवा करवावेली, ढोंगवा लइके चलेली, ओका कुल का कहित है। हम का करी, देखा तो सुखे भैया, एतना यूं करत है। छठी माई हमें माफ करे, इन्हें जिंदगी भर ऐसे दुबर है राखो, मोटवायो ना। से इन्हें दुबर राखो छठी माई, ऐसा जैसा है। ये मोटकी, तोरे माने दाने के नाते तो दधीच का हड्डी होइ गई, खाली देही भर मा हमरे हड्डी देखात है, मांस नाई चढ़त है। सुखे भैया, झूठ नाई कहित, किरिया खा कहो चाहे जौन किरिया खाई ली। अब की एकदम छठी माई से कहबे रहन कि असो अरंता साल हुआ माई वन्ने मोटवाई दियो, लास्ट बार कहित है। का पता छठी माई अब की अन्ने मोटवाई दिए होती। बकिर तो यस हमार जिउ जारे कि छठी माई जीवन में अन्ने मोटा ना करे, वैसे ही रह जा। या तो मोटकी हले बोझ पटक दिहन, जाइत है दूसर लइके आइत है और करकच ना कर, जाइत है अकेला काट लाई। का करी बाबू, मजबूरी है, नाई ले आई गन्ना तो खनवे नाई बनाई मोटकी। भौजी, ए भौजी, भौजी, ए भैया गन्नवा आना है। देखा भैया, होशियारी लगा ली हम, डोलता है ना हुआ। दिमगवा लगान तब डोले हैं। बड़ी होशियारी हो भौजी। जाई भौजी, हमहू कटाई दी गन्नवा। भैया चला, जाने मन के जियरा लागी ना, तू रहबोई तो लइयो यहाँ दो चार छह ठो, और नहीं तो सब चार ठो लेके फिर भाग यहाँ। हे भैया, सुखे भी नहवे निकरा रहे गन्नवा आने मन के साथ में, चाह वाह पिए रहे कि नहीं अपने घर? लाओ कह दी लगे हाथ नाई पिए रहन। नाही भौजी, चाह वाह नाई पिए रहन। निरहू भैया गए, "या सुखे, या सुखे," चिल्लाए लगे भी ना हवाए, "चलो गन्ना काटे चले खाए।" तो जानते ही हो कि अगर केहू बोलाए ले तो तेकरे मदद मा कूद परी था, और चाह पानी कुछ नाई पिए रहन भौजी। अच्छा ठीक है भैया, तू जा कटवा ला गन्ना इनके साथे, हम बजाई था चाह धरे झिनका के बप्पा करती, तू पी लिहा। ठीक है भौजी, ठीक है, उहे सोचते रहन पिए को मिल जाए। चली बान झट से हाली हाली कुल काम निपटाई लिया, जो चले था घाटे पर। बहुत खुशी हुआ था है घाटे पर जाब। मना कहा था एक ठो गाना गाई दी अपने झिनकुआ के बापा के प्यार में। जायक है घटवा के किनारे, बलमा केहू फोटो ना खींचे। चलो हमरे तू सथवा, बलमा केहू फोटो ना खींचे। छुप छुप देखा बनवरिया बेईमनवा, डरे डोरे ऐसा या नाड़ी बेईमनवा। ठाढ़ रह्यो, हे, ठाढ़ रह्यो हमरे तू पीछे, बलमा केहू फोटो ना खींचे। जाए खाए घाटे के किनारे, बलमा केहू फोटो ना खींचे। चली बाबू, हाली से कुल कैली। चली था घाटिया पार, बड्ड डुबकी मारी मारी नहा सही सही किया। और आज ही 8 बजे राती में कमेंट वाला वीडियो आई, यही पर देखे के ना भूला जाई। वही में कुछ जरूरी बतियो है। चली था, टाटा, बाय बाय। फलांगू किसो दई दिहन। चली दादा। हे छठी माई, जैसे हमार कुल कष्ट हरियो तू बनवारी से हम छुटकारा देवाई दिहु, कोमा मा चला गए, अब कुछ उनके होश नाई रही। ऐसे हमरे वीडियो देखे वालन के सारा कष्ट हरियो माई। हे छठी माई, हमरे एक ठो सलोनिया भर बाय खाली, और छठी माई हमरे खाली एक ठो पिंकिया भर बाय। हमरे तो बाऊ दुई दू बेटवे हैं। जानत है ललकी दखिनैया, कहूँ कहूँ छठी माई कही, जेकरे बेटवे रहला तेही खाली पूजा करत हरिया, अब कहूँ कहूँ अपने पति करती रहत ही। हाँ, हाँ, सबका करती रह जाता, सबका कल्याण करेली छठी माई, ऐसन बात नाई है। हे काचे हे बसे काय बहंगिया, बहंगी लचकती जाए, बहंगी लचकती जाए, हे बहंगी लचकती जाए। चलो सब है ना, एक जगह धई दिया, और वहीं सब खड़ा होइके मर्दे लोग एका रखा में समनवा पूजवा वाला, ओकरे बाद चला हमरे लोग अरग अरग दई। एक बार बोला छठी मैया की जय। जय हो छठी मैया। जय हो छठी मैया, वझी नैया पार कराओ, जय माता कल्याण कराओ। एक, दुई, तीन, चार, छठी मैया जय जयकार। जय हो सूरज भगवान, जय हो उषा प्रत्युषा। ई के हो जीजी उषा प्रत्युषा? नाहीं जानती, सूरज भगवान के मेहरारू का नाम रहा उषा प्रत्युषा, दुई पत्नी रही, संझा भी नहीं। अच्छा जीजी, चलो जान गयन। जय हो छठी मैया की, जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया। जय हो सूरज भगवान। अरे जीजी, दतवा कटकट आवत है दादा, ये पनिया बर्फ है। अरे बहिनी, जब खड़ी भय रहन तो उतना नाई रहा हो, ढेर घड़ी खड़ी होई गयन ना, सही झुरी आवे लाग। अरे दादा। चलो हो जीजी, दतवा सही कटकटात बा। हे जीजी, निकरा हो। फुरे, फुरे जड़वा लगा। चलो दादा, जान पड़े तोहरे लोग जड़ात हो। हम नाई जड़ाई था, मुँह जड़ाई था। अरे दादा, ये तोहरे लोग कह दियो तो हमरो जुड़ी आवे लाग। हाँ, होसाई गन और ठंडिया। जीजी, एक ठो तनिक भर और छोट के खिसवा कह दे छठी माई का। दादा, ललकी जीजी हाथ वाथ जोड़ के सुनत ही। ये दादा, सुने का चाहे हाथ जोड़ के सुनो, चाहे हाथ खोल के, बस दिला से सुनो। कह दे जीजी। एक ठो और छोट के कह दे तो पाँच पुरिया आ जाई। ये दादा, ऐसा पूरा खिस्सा खाली बड़की जीजी बेचारो कहीं। तो का भा दादा, चाहे बड़की जीजी कहे, चाहे और क्यों कहे, कम से कम बड़की जीजी के इतना गुना तो है। तब और का गुना है, तब बताओ। अच्छा ठीक है, ठीक है, बहसबाजी ना करो, क्यों जानी कही था, ध्यान से मन लगाई का एकदम सुनो। एक ठो रही नए जमाना का पतुआ, हुकारी भरा करो सब जनी। हाँ, हाँ जीजी, भरबहूँ करिया। एक ठो रही नए जमाना का पतोह। हाँ जीजी, तब? तो पतोहिया छठी माई का नाई मानत रही, कहे कि छठी माता वाता के हुआ, हम तो कुछ नाई मानित। अब जीजी, बड़ी बरुआर पतोह रही दादा। हाँ, तब सुनो का भय। हाँ, हाँ, बताओ जीजी। हाँ, बताओ, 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 तब का भय? तो जौन नौकी पतोहिया रही, दुल्हनिया जौन छठी माई के नाई मानत रही, उनका मर्द यक्का भाई रहे, उनका सास खाली रहत रही, कुल मिलाई के तीन परिवार। अच्छा? हाँ, तो तीन परिवार रहे, तो ऐसे ही साल भर बीता, तो छठी माई का बरत का त्योहार आए, तो उनका सास भूखी रही अपने बेटवा के नाते। ओकरे बाद पतोह से कही, "पतोहा, बेटवा का हमरे तर तबियत खराब रहा करत है, यक्का बेटवा है, तुहूँ असो रह जाओ।" अब जीजी? अब बहिनी, वह नए जमाना के पतोह रही, कंप्यूटर पर काम करे वाली, कही कि हमको टाइम नहीं है, हम नहीं रहेंगे बरत, हमको कंप्यूटर का काम करना है। तब जीजी? बहिनी, उनके सास बेचारो अपने बेटवा से कही कि "ए भैया, चलो गन्ना लियो, उखड़ी लियो, पूजा पाठ का पूरा सामान मूड़े धरो, हम्मा घाटे तक पहुँचाओ, या ना जइहे ना जाए।" बड़ी, बड़ी, सही बड़ी बद्द पतोह रहली। अच्छा चाची, तो अगवा सुनो। कहो, कहो, सुनी था। दादा, ई मेर पतोह ना मिले तब बनी। मारो दादा। अब जीजी? कहो जीजी, इनके लोग के बात ना बिचौं सुने लागो। तब बहिनी अपने बेटवा के लइके घाटे तक बूढ़ा पहुँची। का भा जीजी? अरे तब उनके पतोह रानी के मन नाई माना तो कही, "लाओ अच्छा चल के असलियत देखी कि फुरे छठी माता का, इनके लोग छठी माता, छठी माता करे रहा।" अब इनके लोग आगे आगे बेटवा माई और पीछे पीछे पतोह चुप्पे से आई के घाटे के किनारे कोने खड़ी हो गई पेड़े लगे। अरे दादा, अरे हमारे जीजी, हमारा रोंवा रोंवा खड़ा होइगा सुनि के। तब जीजी? हे जीजी, हमारा रोंवा रोंवा खड़ा होइगा। तब का भया गवा जीजी? हाँ दादा, हमारा। अरे हम तो कांपित है। तब जीजी? तब बहिनी, जब सासु घाटे तक पहुँच गई, कही, "ए भैया, हम पूजा पाठ का पूरा सामान रखाई थे, जाओ पहले तू नहाई के आओ।" जीजी? तब बहिनी, जैसे मन का बेटवा डुबुक्की मारे, तैसे बुड़ी गए। वहीं कहूँ घोला रहा दादा, वहीं मोज के बुड़ी गए। हाय रे दादा, कहूँ घोला होइगा जान बूझी का, भक्ति मा शक्ति। अब जीजी, तब का भा फिर अगवा जीजी? तब बहिनी, अब का करे, उनके महतारी अगोरा आपन बेटवा, अगोरा आपन बेटवा। अब पतुआ कुल अजमावे के मारा जाने के नाता आए रही, उनहु पेड़ के पीछे खड़ी भई। इतने मा बहिनी देखी कि भाई पोखरा मा और नहाए वाले मनई नाई बुड़त हैं, उनका बेटवा बुड़ी गए। अब सभे पकड़ के लइका आए, उनका बेटवा उनके महतारी लगे सुताइन बहिनी, पेट दबावे लगे, पानी हुलुर हुलुर मा के कहीं उलका उनका लड़का। अरे दादा, तब जीजी अगवा का भय? तब बहिनी उनका पतुआ देखी जब ई कुल हाल कि पोखरा मा और मनई नहात है, नाई बुड़त है, हमार मरद नहाए चले तो बूड़ जाए। अरे मोरी मैया, तब का भा हो? अगवा कहो। ए दादा, डर लागत है सुन के। हमारी जिज्जी रुको ना, कहते जाओ। अब जिज्जी? बहिनी जब पतोहिया देखिस दादा हमार मरद डूबी गए, वहाँ सुतावा सासु लगे रोते गौते आई दौड़ल्ला पेड़ के तर से जहाँ लुकानी रही। हाँ, तब? तब का बहिनी, तब सासु उनका कहीं देखियो, वही पोखरा मा सभे नहात और नाई के बूड़ा, हमार लड़का बूड़ के मरी जाए, तो ही नाई छठी माता के मानत रही, तब भाई कुल हमरे लड़के के भाई। अरे हमार बहिनी कही था तो रवाई लागत हो। हाँ जिज्जी, तब जिज्जी? तो बहिनी जब मूड़ पटक पटक ये रोवे लागी, तब छठी माता अंतर ध्यान में का प्रकट भई। तब अगवा का भा जिज्जी? हाँ जिज्जी, बताओ, बताओ। तब बहिनी प्रकट भई छठी माई, अब कहीं चलो तुहा अपने गलती का पश्चाताप होइगा, पछतानी तू। आओ, जे छठी मैया का बरत खुशी मनागे दिल से हम्मे मान के करत है, कौनो शंका दिल मा नाई राखत, तेकर हम सदा मदद करी था, आज नाई तो कल जरूर करी था। ऊपर वाले के घरे दियर है, अन्हेर नाई है, दियर भले होई जाए, लेकिन अन्हेर नाई है। तब जिज्जी? कमा बताओ हमारे जिज्जी। तब बहिनी उनका पतुआ गोड़ धरी माफी मांगी, अपने सास का गोड़ धरी माफी मांगी, गले लगाई, कहीं अब हम मम्मी हर बार छठी माता के दर्शन करे, पूजा करे, तोहरे साथे अइबे। हमार पति, हमार पति कह दे छठी माई नीक करे, छठी माई कहीं चलो हम तुहे गलती के पश्चाताप होइगे तो तोहरे पति का पुनः जीवित करी था। ओकरे बाद मा बहिनी हाथ सीधा कई का आशीर्वाद दी, उनका मरद उठ के बैठ गए, कहीं ना माँ, हम्मा का होई गए रहा? कहीं हमार बच्चा तू पानी मा डूबी गए रहे, उजी गए रहे, तुहे मनई निकाल के लइका आई ना छठी माई, तुहे फिर हुआं से मा लाई के तुहे जीवित कई दी। हे आ छठी महारानी जैसा उनका दिन बहुरियो दादा, तैसा हमरे लोग का दिन बहुर, हमरे वीडियो देखा वालन का दिन बहुर। एक बार बोलो प्रेम से छठी मैया की। जय हो छठी महारानी, सबका कल्याण करो माँ। हे मैया जैसा उनका दिन बहुरी वैसा हमरे लोग का दिन बहुरो। हाँ छठी माई, जौन कुछ भूल चूक भय होई हमरे लोग से क्षमा करो, ढेर नाई जानी था कुछ। हाँ छठी माई, हमरे वीडियो देखा वालन के भी ऊपर कृपा बनाए राख्यो। चलो बहिनी, जे ना जाने उछु कुछु, ते कह दिहा छठी माई सब कुछु।